बताओ, बाथरूमो बनवती साला, एक ईंटा कम परि गा। दादा 2000 ईंटा गिरवाया, चलते उनसे एक ईंटा मांग लेते ही, दइ देइहैं हमका। साले का जिंदगी में पहली बार बाथरूमो बनवावत ही, वो साला एक ईंटा कम परि गा है। बतावा साले का, का कहिए भाई कि वो तो मान ला दइन दइन। का हो दादा, कहाँ बाट्या हो? आवा तो, बहुत जरूरी काम है। का हो दादा, कहाँ बाट्या? या बाटी यार, राजू चिल्लाता हो क्या ना, या बाटी? का करता है तू गेटवा के पिछवा यार, कोनवा मा? यार, ओका गेटवा लुकवा टा लगवाए ही पगलान है। ऐसे यार गरमत रहा तो हम यहीं बैठे रहे पेड़वा के छाँय देख के। सुनते ही 2000 ईंटा गिरवाए है। हाँ, गौनम डुग्गी पिटवाए है 2000 ईंटवा गिरवावत समय। अरे दादा, हमका उसे ना मतलब है, हमका यह है कि हमार लैट्रिन बनौती, एक ईंटा कम परि गा है, मिस्त्री कहे एक ईंटा कम परि गा है, एक ईंटा चाहिए, एक ईंटा दे दे बस हमका। नाही यार, एक ईंटा ना दे पाऊ, वो मन ते 2000 ईंटा में से एक ईंटा खोट हुई जाए कि। अरे एक ईंटा दे दे बस। जा ठीक है, चट्टो में से जा एक ईंटा ले ले, जा। जाई ले लिए एक ईंटा? जा ले ले, अब ना आया हमें लेके, ठीक है, अब ना हो, जाते एक ईंटा ले लेते ही। लगता है केहू देखत ना, एक काम करा, और तीन चार ईंटा लेके भाग चली। लौंग के हमका जो ना अपन लैट्रिन बनवा दे। साले का ऐसी लैट्रिन बनावत ही, साला एक ईंटा कम पड़ता है। का हो, कहाँ गए दादा? वह लैट्रिनिया में है। लैट्रिनिया में है? हाँ। अच्छा। कौन है रे? खटखटावा कहाँ? अरे दादा, बहुत इमरजेंसी है, तुरंत निकला बाहरवा तो। अरे यार, रुक 2 मिनट, लैट्रिन तो कर ली। अरे यार दादा, बहुत इमरजेंसी है। अरे लैट्रिन के बाद में कइ लिया भैया। क्या करनी है जे? सुन लिया। अरे दादा, दादा यार, वो मिस्त्रीवा कहत यार, एक ईंटा कम परि गा है यार। अरे सारे नहीं क्या आधा घुसता है, मान लैट्रिनो नहीं करे दे है साले। अब एक ईंटा तो लेके गए बे। एक ईंटा और दे दे बस, मिस्त्री कहत एक ईंटा में बन जे पूरा, एक ईंटा दे दे बस। एक काम करी, ईंटा लेके भाग, बहुत तेज ठीक है, हाँ, ठीक है, निपट ले। जब ले जो ना हवा लैट्रिन में बाटे, जैसे लैट्रिन से बाहर आइए, तब ले हम चार पांच ईंटा उठा गम गम ले चला जात। जब ले कोई लैट्रिन से बाहर निकलिए, तब ले चला, जब ले कोई है, तब ले हम चार पांच ईंटा उठा गम गम ले जा घरे लेके चल पहुंच। ए यार, ये देखा, ये तो चार ईंटा यार मांगे यार, दुई एक एक ईंटा, हमका लागत है यार, एमे कऊ ईंटा गायब होइ गया है। अरे राम हो यार। दादा यार, एक ही अद्धा कम पड़ गया है, ये अद्धा चाहिए हमका जो है। अद्धा ना उद्धा चाहिए, तो एक एक ईंटा कइके देखा था, कितना ईंटा उठा ले गया, पूरा खाली हो गया ईंटा, 400 ईंटा उठा ले गया तू एक एक ईंटा कइके। अरे तो यार, पहली बार लैट्रिन बनवावत ही, का जो ना हम ईंटा खरीदा जाबे? मतलब तू पहली बार लैट्रिन बनवावत है, दूसरा ईंटा बनवा लेबा, और का? अरे एक ठे जोन बल्लिया लाग रही खाली, ओमन बिलुक्का डाकता, बस खाली अधवा चाहिए, बस ये अधवा दे दे बस हमका। अद्धा ना फद्दा देबे तू। बतावा, एक एक ईंटा का एक 400 ईंटा लेके चला गया तू। आपन अधवा तू रखे रहा, चाहे अधवा दे, चाहे अधवा ना दे, तो लैट्रिन हम आपन बनवाई ले, ये बिलुक्का खुला रहे, खुला रहा, कोनो जरूरी ना है। रखे रहा तू आपन। जा। साला बतावा, ऐसानो करब बेकार है।